मतलब कि नौकरी हुआँ लगवा देबे। हमरे साथे चला, चला, तैयारी कइ ला, समझे? हाँ यार, देख, 5 लाख। तोहार बहुत बहुत धन्यवाद भैया, हम ना जानत रहे दोस्ती एह तरह। अब फिर हमरे बहिनी के नाम काहे जानू सेव करे, हमार नंबर सेव करे होते जानू से, हमार तो रखे बाटे करेठी। अरे तो बता, बैठी आ हुआँ, सड़ुआइनिया से तनिक। तू केसे प्यार करत है का? सड़ुआइनिया से। तोहर दिमाग खराब बा, तो हमारे बहिन मिली बाटे प्यार। जय राम भाई। जय राम। का हाल है दोस्त? बहुत दिन बाद यार, वह स्कूल के मिला है। हाँ यार, एक ही जरूरी काम रहा ना तनी। कौन काम है? अरे यार, हम जैसे बाहर कमाए जात रहे हैं। हाँ, हाँ। मतलब सब कुछ तैयारी होइ गया है, बस हमरे पास यार तनी पैसा कमी पड़त रहन यार, ई बिना अरझत रहन तनी से, उहे तोसी सहायता मांगे आए। अच्छा। हाँ, अगर दे देते तो हम चला जाइत कमाए। अरे यार, काहे परेशान होता है यार? दोस्त दोस्त के कामे ना आए, केकरे कामे आए, तू बतावा। ठीक है भैया, दे देते तो यार। कितना चाही? भैया यार, 2 लाख के जरूरत रहन है। दिक्कत जिन ले यार, 2 लाख तोका देब हम। अच्छा, कहाँ जाता है नौकरिया करे? भैया, जाता ही यार दुबई। तब ठीक है, कौन दिक्कत, दिक्कत जिन ले, हम लेके आवत है यार पैसा, बैठा रहा। ठीक है। कहत ही हो। का आटा है? यहाँ आओ बहरवा। का बा? आते हमारे दोस्त आए हैं कि नहीं, मित्र हैं। तो का करी हम, तोहार दोस्त आए, जा मिलता है ना। अरे मिले। तो? 2 लाख रुपया अलमारी में रखे हैं ना, कैसवा जो रखे हैं, हाँ। वह लाके दे दे, उनका दे क्या काम है। मतलब तू इतना इतना रुपया ऐसे अपने दोस्त का दे देबे? समझ रहे हो? अरे तू लाके देबू? तोहार दिमाग खराब बा, ठीक है कि नहीं? हमका जहाँ जरूरत लागत कहब लइ ले ना, तो कहबे नहीं, ओकर रखे ही हम जरूरत से, और ओकरा बाद उनका जाता तू पूरा पूरा दइ दे उठाई के। अरे दोस्त हैं, जरूरत क्या तो देता है। अरे हम कहती दोस्त हैं, 10-20 हजार दइ दे ना। 10-20 हजार में ओकर कामे ना होए। हमहू काम बा पैसा, समझा कि ना? आधे पैसा दे, पूरा हम देब ना। हम पैसा रखे, ठीक है, ओकर लायक तुरंत निकाला, ठीक है ना? नाम जाती लाई ले। ढेर के मुंह ना चलाओ करा। हमार पैसा, हमार चीज, तोसी का मतलब है? चला ठीक है, हमसे मतलब ना है ना, अब से तोरो नहीं दोस्त है, तोका बने खवइहैं, जा लइ जा दे तू। समझ रहे हो? बहुत ज्यादा दिमाग खराब रहत है, तनी तनी लाए लाए कमा कमा धरी है, हमका जरूरत लागे इतना देइहैं। उन्हें अपने दोस्त के यहाँ रहे, अब खाया पिया है, मुरावा की जरूरत ना तो पाया अब। ला दोस्त। बहुत बहुत धन्यवाद भाई। अरे यार, एमा कौन बात क्या है? दोस्त है, दोस्त के ना काम याद के है, बताओ। ठीक है, 6 महीना लौटा देबे हम। अरे यार, साल भर में तू लौटाया। हाँ, ठीक है, चलते फिर। हाँ, जा, कोनो दिक्कत ना है। का बा, का सोचत बैठा है, मूड़ खजुआवत तू? कुछ तो ना है। कुछ तो बात यह है। कुछ ना है बा, का बा? नहीं, कुछ तो भा, तोहरे चेहरा पे लिखा है, कुछ तोका परेशानी है, लेकिन तू बतावत ना है ना हमसे। का बतिया है, बतउब्या? कुछ ना, कौन परेशानी है? तू बतउब्या कि ना बतउब्या? अरे बतावा, कई जान हमइन कौनो हल निकाल दी तोहरे परेशानी के। वह नौकरिया छूट गई। कैसे नौकरिया छूट गई? असल में कंपनी में ना, जे जे मतलब 8-10 जने को मैं निकालत रहे ना, हाँ। तो जेके वो देखे न रिव्यू, मतलब कि कितना अच्छा काम करता है, हाँ। तो वही में छांटत रहन, तो हमरो नाम वही आया, मतलब वही में रहन, हमको छांट दे। अरे बताए दे होते, हम बहुत गरीब ही जानत हो, हम खाए बिना मर जाबे, हमका नौकरी से जिन निकारा, तनी के हाथ गोड़ जोड़ ले होते। अरे कंपनी ना देखत, उनका काम देखत कि कितने परसेंटेज पे चलता है। भले है, तब तो जौन घरहू के धन रहा लइ जाके पयारी में मिलाई देहा है। 2-2 लाख रुपया बांटा था, 2 लाख उनका दे दा, 50,000 उनका, ऐसे जगह जगह कुल रुपया बांट दे। अब अल्लाह ला, अब देखी तोहरे गिरे समय के तोहका काम देत है। तोहर दिमाग खराब रहन, यही बिना हम समझावत रहे कि जब तक कमाता पैसा सिरज के धरे जा, समझ में ना आवत रहन। खाता इतना दिन से खोलावत खोलावत अब जाए खोलाया, उहे पहिले न खोलाए होता, सब पैसा हम सिरज के धरे रहते तो। अरे तो का जानत रहे? और भाई का हाल बा? ठीक है भाई, बैठे दोस्त। अरे बैठे, बैठे। बैठे, बैठे। अरे हम ना बैठब। का हाल चाल है? ठीक है, मैं परेशान लागत है। नाही, कौनो दिक्कत ना है यार, कौन परेशान? हमका लागत है यार तू यार। नाही यार दोस्त, यार तोसी कौनो चीज छुपाऊ? छुपावत है ये यार, झूठ बोलते हैं यार। अब बता तू, आपे घर दुआर का पूरा गिरवी रख दिया, खेत ओत ना, और नौकरी वोकरी सब छूट गया है ना? हाँ यार दोस्त। हाँ, सुनत रहे दरोजक लगत हम। तो जानता है, तहार का होगा, 2 लाख उधार और 3 लाख एक्स्ट्रा तोरे अकाउंट में भेज दे, चेक कइला। सही सही? हाँ, और जहाँ हम नौकरी करित ना, हुआँ एक ही वैकेंसी खाली है, हमरे नीचे रहबे, तोहार मतलब कि नौकरी हुआँ लगवा देबे। हमरे साथे चला, चला तैयारी कइला, समझे? हाँ यार, देख, 5 लाख। तोहार बहुत बहुत धन्यवाद भैया, हम ना जानत रहे दोस्ती एह तरह होत है, इतना गिरे समय काम आवत अरे यार है। दोस्त बैठे भाई यार। अरे ठीक है, कोनो बात ना है। अरे यार भैया, तू हमारे स्कूल के मित्र रहे यार। अरे ऐसी बात ना है, ओके। तू जान ला भैया ना, हमरे सबके लिए भगवान बन के आया है, जान ला भाई, हमार सबका हालत जौन आइ गए रही ना, सड़की पे कटोरा लेके भीख मांगे के नौबत आइ गए रही। ना, हमारे रहते हुए ये सब कुछ न करे खोए, तोका सबका बढ़िया से चला, नौकरी करा हमारे साथे बस। ठीक है भाई, ये एहसान जिंदगी में न भुलाउब भाई। ठीक है, जा तैयारी करा, 4 दिन बाद का टिकट है। ठीक है, ठीक है। हाँ। देखो दोस्त, एका कहा थी, दइ दिन रहे पैसा त कहा थी, या लइ गया लुटाए देहा, जान तो दइ दे बाटे, अब चला कटोरा मांगे, भीख मांगे, यही आया हुआ है। चला ठीक है, झगड़ा बंद करत जा, जा जगह आवा थी, आराम से रहा, खा बनवा बढ़िया से। अबे दोस्ती जिंदाबाद यह है, सब एक तरह दोस्त ना होते कि लाइक भाग जाइए सोचत रहो। हाँ, तो उहे बात यह है ना, सब दोस्त ईमानदार ना होते, नहीं बिना हमका विश्वास ना रहा ना, लेकिन अब विश्वास होइ गया है। अब इनका तू दसों लाख दइ देबे ना, तब हम खुशी खुशी दइ देब। चला ठीक है, चला दोस्त, हम 4 दिन बाद मिलब, हाँ? ठीक है, चला। ठीक है। सुनत है? कहाँ गओ? कहाँ वो लिया आई है? देखातू ना, ना बहरवो। का बा? तोहरे बिना हम कुछलाए ही। आज तू कहाँ से हमरे बिना कुछलाए देहा? कबो कुछलउबो करत है? असल में तू रोज रोज हमका इहे कहत रहू ना कि हमका कुछ लउत्या ना है, कुछ खवउत्या ना है, हमका मयात्या ना है, तो आज हम कहे तोका कुछ लेहन चली। सही में? हाँ, आँख बंद करा तो देख। हाथ आगे करा। पायल? पायल। वो इतना भारी पायल? और का? तो हमका इतना मयात है? मयाई तो नाहीं, बतावे बैठी है। अच्छा, मगर जानत ना रहे तू हमका इतना प्यार करत है। का जरूरत रही तोका इतना महंगा लावे का? पातर के तो पहिने ही। अरे पातर के पहिने है, ओसी का मतलब है? अरे रहन पैसा, हम कहे ले चली, एक काम करा, जाए का पहिन ले आराम से। चला ठीक बा। हाँ। अरे नाही जानू, ओकई टेंशन अब नाई बा। अरे ओकई जुगाड़ हम कई दीन ही। मेहररुआ के लाइक पायल दइ दीन ही ना, जब उ आवे जाए लागत तो बाजे लागत है, सतर्क होइ जाई। हाँ, अच्छा रुको, रुको, रुको। का करत बाटे यहाँ बैठ के? कुछु ना, ये मोबाइलिया चलावत रहे तनी। का भा? उ असल में ना, हाँ। आज हमार टिकिया खाए के मन कहत बा। देखा, टिकिया उकिया हम भाई न जाब लावे, जानती है कि ना? तो आज जब देखा कौनो न कौनो चीज की मनई कहत रहत। अरे जा, चला जा, बहुत ज्यादा मन कहत बा। देखा, रोज रोज तो मंगाई ना, आज तो तोसे हम मंगावत है। तू ना जब देखा तब कुछ न कुछ अड़वत रहा तू। चला ठीक है, जाते ला दे। ठीक बा। कहो ए भैया। का बा हो भाई? इनका देखे है? हाँ, देखे। कहाँ बाटन भैया, बताए दे यार, बहुत देर से परेशान होइ गया ही हेरत हेरत। भैया यार, परेशान का है यार, तोरे मोबाइल में तो बाटन। अरे यार भैया, उ ना पूछते, हम कहते इनका जानत है, कहाँ बाटेन? अरे यार भैया, का हम इतना देरी से बतावत ही यार, जाने थे या बाटेन। अरे यार, नहीं यार भैया, ये हेराई गया है, तोहका कतो मिला रहेन है? हेराई गया है? हाँ। हाँ, तो हमका का पता हेराई गया कि ना हेराई गया, तोरे फोन में तो वही बाटे। अरे यार भैया, ये रिश्तेदार हैं, दो तीन गांव से हेरत है यार, इनके गाँव का नमवा भुलाई गए, मिलत ना है ना यार। अरे तो यार का करी, अब हम ना मिलत हाँ तो, हैं? हेरत हा गली गली, अब वहाँ तोरे फोने में। अरे यार, हमहू पता है मोबाइलिया बाटेन भैया, मतलब इनके घरा कहाँ बा, जानत है कौने गाँव में? अब हमका का पता इनके घर कौने गाँव में बाटे यार, हैं? चला ठीक है भाई। हाँ ठीक है, जा। क्या बताई, एक एक मनई से पाला पड़ जात है। इतनी पुरानी रिश्तेदारी हेराउ टाइम लग गया। इस तो ई पायल इतना भारी बाटे, गड़तो बा, दूसरे छमन छमन बाजत बा, एका निकाल के रखिन दी, करवा चौथ आवत बा, अपन पहिने। इनका रख दी अब। No, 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 no. का जनी कहाँ चला गया बाटेन, देखाता ही ना बाटेन। अरे काहे टेंशन लेहे अहा तू? तोका जितना सामान लेके हो जाए के ले, पैसा हम भेज देब, एको पैसा के टेंशन नहीं ले। अरे वो जानी न पाइए, उनका लाइक पायल दे दी नहीं, जब आवे लागत तो बाजे लागत, तुरंत फोनवा काट दे। का जानती है, दिमाग हमार बहुत तेज चलत है, एकदम फ्री है। केकरे फोना? वो ससुरवनिया या फोनवा। पहले हमका मोबाइल दा, हम नंबर देखी, देखी केकर फोना पहले। अरे भाई, हम कहत ही सढ़ुआइनी के देख ले, जानू नाम से है से। तू हमका पागल समझत बाटे का? कौन पागल हम समझत ही, बताओ तो। अबे तक उनके नाम, नंबर उनके नाम से सेव रहा, भाई जानू काहे लिख दे, और फिर हमरे बहिनी के नाम काहे जानू सेव करे? हमार नंबर सेव करे होते जानू से, हमार तो रखे बाटे करेठी। अरे तो बता बैठी रहा हुआँ, सढ़ुआइनी से तनिक। तू कैसे प्यार करत है का? सढ़ुआइनी से। तो दिमाग खराब बा, तो हमारे बहिन मिली बाटे प्यार करे का, हाँ? तू ज्यादा अपने मन को होइए बाटे। मोबाइल दे हमका पहले हम। अरे नंबर डिलीट कर देते हैं। पहले मोबाइल दे तू, मोबाइल नहीं चला आज के बाद से तोका। अरे डिलीट कर देब कहत है। नहीं, नंबर डिलीट कर देब। मोबाइल तो तोरे लगा रहे, जब मन करे, कतो ये कौन बतला, कतो वो कौन बतला, ये काम बा तोरे लगे। ना, हम इस तरह कामे ना करी। अब तोका ना घर से बाहर ना जाए बा, ना तो मोबाइल चलावे के बा, और सारा घरे के काम करे के बा, बता देते ही। हाँ, हम घरे काम हम ना कर पाओ। कैसे ना करबे? चला तो।